है कोनो है। ए, भाग। ए, हाँ, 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 सही कहा। अरे सारे, कहाँ से चला गया? अरे। कबे सारे तोरे बिटिया होइ गए। हाँ, और जौन कुछ करे पनीरिया खवाए, तैं ओका का करबा? तो तू कहे रहा कि बेटवा हुए। तो बेटवा हम पैदा करी? तो बेटवा पैदा करे तो काहे झूठे कहा था कि ऑपरेशन? सुना, सुना, ये सबही रहे ना, ये कहे ना कि ऑपरेशन से होए तो कुछ ना खर्चा करब, हाँ। नॉर्मल होए तो सब खर्चा करबे। हाँ। कहे रहे ना, हाँ। तो नॉर्मल भा, हाँ। तो अब तो तुका खर्चा करइन का चाही। अरे कैसे तू झूठ बोलता है? काहे का? आ झूठ बोलता है, तू कहे रहा बेटवा हुए 2000 रुपया ले। यार, ये बताओ, बेटवा बिटिया में कोनो फर्क है? अब फर्क बहुत है। अरे यार, बिटिया लक्ष्मी हुआ थी। अरे लक्ष्मी हुआ थी, कितना हमका मिल गया? अब के पाया ना, 80,000 पाया? 80,000 नहीं पाइन, हमें कुछ नहीं मिला। का मिला? अरे यार, जब से वही कदम रखे है, तब से जौन है रुपया रुपया आवत है, गिन नहीं पावत है तो परानी। आए, तुहे जना न पड़े बस। अच्छा। और वो जब मेहरारू आई रहे तो खुश रहे खूब। अगर ये खर्चा करे होते, हाँ। तो चला, अब की बिटिया होई गई, ठीक है, लेकिन अगली बार तो हम तो सबही सबही मेहनत कर दिन जात। हाँ। हाँ, पूरा मेहनत करबे हम सब भाई। तू जाया मेहनत करे, बेटवा पैदा कैला है तो तू कहे ई नहीं कर, ई सब तू गलत सोचता, मतलब हम सब मंदिर उंदिर जाए के मना लिए भगवान का, तोरे हाँ, मना ले तो देबे 2000 के मतलब 4000। हाँ, बना जा भाई। सोचत रहत है। या के सारे दिमाग अंड बंड चला करता। ये घूस दिए, ये का आई, जो 2000 रुपया का आई? अरे यार, मने खुशी से करत है तू 2000 रुपया, एकर मतलब जो ना 2000 रुपया के सब भूखा है। एहसान करता है। हाँ। अरे 10,000 रुपया दिए। सखुआ बरतुआ के नाते ई कहा कि हम जियरा खर्चा दिल खुश। तुमका तो हमेशा खर्च करे के चाहिए। मान लिया हम सब सारे रोवत ही, हमें सबके लगे पैसा ना है ना। अबे काले हम बाजार गवा, हाँ। हमसे कहीं कुल लेते हैं ब्रिंजाल। हाँ। अब साले हम अंग्रेजी ब्रिंजाल जब जानी तो। हाँ। चला गवा सब्जी मंडी में, हाँ। पूरे मंडी में ब्रिंजाल ढूंढा। हाँ भाई। और जैसे पूछी सबही कहाँ हुए भाटा बिकात है, हाँ। हम नहीं लावा, हाँ। लेकिन घरे पहुँचे जवन बिगड़ान बिगड़ा गवा हम, हाँ। आखिरी में पता लाग के तारन से पूछा, तो वैसे बताए कि ब्रिंजाल माने भाटे हुआ था। नहीं, वहू में दुइ कैटेगरी आवत है, एक लमकवा आवत है, एक गोलकवा आवत है। ये यार, जो जानिन नहीं पाए ब्रिंजल का बा, तो जब वही तो बात यह है यार कि ससुर हम तो परेशान होइ गए। सुना, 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 जैसे काल हमरे साथे बा, कही कि जा झाड़ू लेके आओ। हाँ। हम गवा झाड़ू लेके आवा तारे वाली। हाँ। और घरे में आवत रात में होइ गई लड़ाई। हाँ। तो कहीं फूल झाड़ू लावे के चाहिए। हाँ। हम कहा ससुर फूलो झाड़ू हुअत है, आज हम पहली बार जाने कि फूल से झाड़ू हुअत है। हाँ। बताओ सोचा। अरे यार, ये हमका लागत कि अंदर फूल हो हेरे लागे। यही चीजिया हमरो सथवा होइ गए। बजरिया कलिया हमहू गए रही, कल के बाजार रही। और हम मैदा मंगाए रहे तो सार बेसन दे दीस। हियाँ सार पूरा मामले बेकार होइ गया। तो नहीं जाने कि पीला और सफेद हुआ है। वही रहा। अरे यार, तो रतिया में रंगा थोड़ो देखा हाँ, ये तो हो सके, धोखा होइ गया इनके साथ। हल्के रंग के फर्क होता है। हमारे का तो दुकानदारों ने जान पाए हो अंधेरे के कारण। हाँ। यार, एकदम दिमाग खराब, घर से एकदम दिमाग उबियाए गा। सही बात है यार, हमारा तो उबियाए गा। बिगड़ा का यार, कलह मच गया है। खाना वाना मिला कि नहीं? का खाना में कल पराठा बनाए रहे आलू के, वो आधा कच्चा, बीच में कच्चा। आधा टेंशन इनके फूल झाड़ू, सादी झाड़ू, आज जौन है सादा माठा, वो माठा, ससुर ये नौटंकी रोज परी रहते, ससुर का समझे नहीं पाते। अच्छा, तो कौन तो दोनों नाराज मठवा पिया थी? यार, तहाँ काम कैसे होत है यार? बहुत, हम तो बड़े परेशानी में, मतलब, बड़ा तकलीफ में यार। अरे, कौनो भी जिंदगी झेलता है, हमार तो बहुत बदतर यार ससुरी। इनके चेहरा दिन दिन लटकत कहे जाता है। कई जो रिसियानी है। जो रिसियानी है कहीं ना। हाँ। अरे, बगलिया में हमारे घर में इनके देखे तो रोज इनके घर में कलह मची रहता है। हाँ, तो वही जाति आए। वो ऐसा है, वो झगड़ा होता है, दिमाग इनके अंत है, कहूँ घरे में 9-10 बजे तक दुकान बाहर रहत है, हाँ। 10 बजे जात है और सुबेरे 4 बजे फिर दुकान के बाहर आ जात है। का करें यार? अच्छा, हम पेशाब करे, तो वही बैठा। हाँ, ठीक है, तो क्या हो? हाँ। साला बहुत यार इनके ऊपर कुछ कह दे, मुतासर हगा लागत घरे दुआरे में बड़ा नरक, नरक कहा जो का यार, का बताए। पहले इनके वाली बतिया कर लिए ना। अरे उनके का करबा यार, सबके बड़ी समस्या है। हमार तो मना कहता हम चला जाइए। रुपया नहीं ना का हमारे बात बात। जानता है, हमार तो मना कहता हम कहूँ चला जाइए परदेस, तो छोड़ा सब बवाल हियाँ। दिन हम तो मना कहता ना जाई घर, लेकिन फिर संजोग मना कहता जाए। हाँ, सही कहता, जीरा था, सब अपन अपन मेहरारू लेके घर चला जाता है। रुक, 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 एक चीज बताई। हाँ, का बा? या देखा। पगलवा गया। मजा ली जाए। ही चलो, मजा ले ली जाए यार, हे, हे। अरे, आओ, हे पगलू, हे पगलू, हियाँ आओ, हे पगलू। बैठा, बैठा, बैठा। हे पगलू, इधर आओ। हे पगलू, भाई, हे, हे, हटो यार। पगलू का दिया। आओ, आओ, हे पगलू। हे पगलू, लिया पानी पी लिया। हे पगलू, पानी पिया दिया यार। पगलू, पानी पी लिया। यार, पानी नहीं पियाओ, बोतल बहा दे। नहीं यार। पागल है। नहीं पियाते ना। ना, ना। ए पगलू, बैठा यार। देखा बेचारे। ए, ई का बा? दारू। ए, दारू, पानी, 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 पानी। तो का बा ये? दारू। दारू आ, दारू। ना, ना, छी, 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 पानी आ, पानी, पानी। पानी, पानी। पानी आ। का बा? पानी। ए, ए, ए भैया। ये तो दरुइया पनियो में फर्क जानत है यार। हाँ। ए, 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 हमका ही लागत है। हम एका पी ली। हाँ, पी लिया, पी लिया, पी लिया, पी लिया, पी लिया। पी लिया दे यार, बेचारे को ए भैया, आप ए भैया, हाँ? ए, ई का बा? अरे, वो रक्षाबंधन है क्या? ये रक्षाबंधन है, पगलू। मेरे भैया। खुश होता है, खुश होता है। भैया, भैया, ये भैया। हमें लागत है कि अपने बहिन के साथ कुछ हो गया। ये, ये। हाँ, भैया, भैया, भैया। इतना अच्छा खासा मन भैया। ये, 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 वाह, वाह। या, या, या। हाँ भाई। देखा कितना ठीक ठाक मनई है। अच्छा लगता है। लेकिन भगवान के ऊपर देखा। ई का बा? ई चप्पल है, चप्पल। हाँ? चप्पल। चप्पल। ए, ए, कहो ए, बिपिन। चप्पल। ए, टिंकल भैया, काहे बचपने से ऐसे रहे हैं? नहीं यार, ये के बहिनिया के साथे कुछ ये भैया। कुछ हो गया है। हाँ। वही से आई पागल हो गया। ये हाँ भाई, हमें अच्छा खासा देखा आदमी, भगवान न करे केहू के ऊपर ऐसे हो जाए। हाँ, हाँ, पी लिया, पी लिया। पी ली? हाँ, पी लिया, पी लिया, पी लिया। पी ली? पी लिया, सब तोरे ताए तो है। लूलू ना, लूलू ना। लूलू ना, पानी है। पानी है। पानी, ए, दे दे। हाँ। पानी है। लूलू, लूलू, लूलू। पानी, पानी है, पानी। पानी आटा पी लिया। हाँ, हाँ, हाँ। यहाँ का हमका लागत बहुत ज्यादा टेंशन है। टेंशन है, ये है भैया। लेकिन एक चीज है भाई, इनके साथे अन्याय तो भा है। हाँ, अन्याय भा है। पढ़ा लिखा लड़का लागत है। एक पी ली? पी लिया। हाँ, हाँ, पी लिया। पी ले भैया, पी ले। हाँ, पी लिया, पी लिया। ए, ए, हम जाबै। जाबा? ए भाई, सुबह राती। जाबा कहाँ का? यही ना कहा तो आगे ना चाटा चूटा। ई का बा? ई का बा? ई तिलक या, तिलक, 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 तिलक। तिलक, तिलक, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ये, ये, ये। ठीक है, तू का, ए, इनका पहुँचा दिया यार, घरे जा पहुँचा दियो। सुबह रात के दे पहुँचा दिए तो। ए, सुबह राती, इनका पहुँचा दिया। Hello, hello, hello. हे, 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 मोबाइल, मोबाइल, हे, शांत है, हे, हेलो, हेलो, दे दिया, दे दिया। ये, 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 यो। हाँ, हाँ, सेल्फी, सेल्फी ले, सेल्फी। यो, हेलो, एक ठो फोटो खींच। Hello, hello. एक ठो फोटो खींच दे यार। दो, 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 दो। ई जानत है सब भाई। हमहू लागत पढ़ा लिखा पागल है। कितना खुश होता है। जानत है क्या गाना, गाना। फोटो खींचो, फोटो। एक ठो फोटो खींच ले। एक ठो फोटो खींच ले यार। हाँ। ऐठा ना, शांति साथ खड़ा रहा। हाँ, कागज रहा। हाँ। फोटो उतार खींची जाती है। बियाह करा दीजिए। फोटो उतार, बियाह करावा। बियाह करबा? हाँ। देखा सारे के बियाह के नाम कितना खुश है। खुश होएगा बियाह के नाम। या, या। ए, हाँ, नीक, नीक। इधर देख, ए, इधर देख। ए, तोका दुलहिन, दुलहिन मिले, दुलहिन। तू, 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 तू। हाँ, हाँ, कुलहिन, हाँ। कुलहिन, कुलहिन। हाँ। अरे, तू न रो, हुआ रोई है, बिदा हुआ की। तू काहे रोता? हे यार, इनका लइका पहुँचो यार। अच्छा खासा मजा किया। क्या भाई? चुप रहा, चुप रहा। रोवा ना। आ तो इतना दुलहिन लोग बा। यार, यही सब है बलाई के मारे। ए, गोलिया। हाँ, बढ़िया, सुंदर, सुंदर। गोली इनका लेके जा भैया, गोली लेके आओ तो। ले जा यार। मारे अच्छा खासा मजा आवत है। ले जा। ए, ले जा, सुबह रात दिन का ले जा, छोड़ दे यार। जा, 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 जा घरे। जा, जा, घरे जा। जा घरे। अब मेहरारू देखावे। साहब, ये करवा दे। चला, मेहरारू देखावे। जा। जा, जा, जा। ले जा, ले जा, ले जा। जा, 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 मेहरारू देखावे। तू जा। जा, तू छोड़ यार, छोड़ के। ए! अरे, देखा भाई, तो यार। अरे, सुबह राती ले जा यार। ए, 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 जा, जा, जा। टाटा, टाटा, बाय। टाटा। सी you. यार, सुख दुख के बात होत रहे, तू एका पगले के बलाए के मारे यार, हम ना का करी? लेकिन भाई है, हे, एक बात भगवान के ए, मजा आ गया यार, ए, पगलवा पूरा मजा आ गया। सारे भाई बुद्धि के हा। अरे यार, तो पूरा मजा ला दे। ए, केहू के जिंदगी में मजाक ना उड़ावे के चाही। नहीं, केहू के साथे कबो हो सकत है। और पढ़ा लिखा पागल रहा। हाँ। भले का कुछ नहीं होता, चला, बहुत पागल है, काम के बहिनी के साथे बहुत बड़ा हादसा होइ गया रहा। यार देखा, अच्छा खासा मनई रहन है ना, लेकिन अब ऊपर वाले किस्मत यार देखा कैसे गड़बड़ा दे। हमें लगा कोनो, ए भाई, अरे सारे कहाँ चला गया? अरे सारे कहाँ गया रे? ए, बचाओ, बचाओ भैया। अरे चलो, चलो यार, अरे। ए, रुको, रुको, ए। अरे चलो, चलो यार। आओ, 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 आओ। ए, ए, चलो, चलो यार। ए, चलो, चलो। उठा, उठा। ए, चलो यार, छोड़ यार। अरे भैया, उठाओ यार।